बानी परेशान मन कहतानी जान, तोहर खाना पानी रोक दे। तोहरा जैसा मरद के माथे के दर्द के चूल्हिया में झोंक दी। ऐसन ऐसन गाना चल गया है कि पता ही नहीं चलत है, गाना गावत हिन कि डरवावत हिन कि धमकी देत हिन कि प्लान बनावत हिन। अरे महारानी, तू अबहीं बैठी हिउ, अम्मा और बाबू आवत हिन, कुछ तैयारी कइ लियो, खाना पानी बनाइ लियो। दिया भर जर के तो अंगार होइगा झिनकू क बप्पा, ये सब आवत है, हमार परेशानी और बढ़ जात है। अब वस रहत है तो खाना पानी कुछ कमै बनाई थे, थोड़ बहुत तू बनाई लेत हो, वही सब आई जइहैं तो बहुत समस्या होई, कुल हमही करे के परी। तब का करी, मिनहा कइ दी ना आवे? भला झिनकू क बप्पा, हमहू मनई होई, इंसान होई, हमरो बारे में कब्बो सोचा करो। का करे वे सबका हाँ हाँ भर दिहो आवे खरती। अरे झिनकू क अम्मा, लेकिन यस ना कहो हो, जैसे तोहार महतारी बाप वैसे हमार महतारी बाप। हाँ, का कहा तू झिनकू क बप्पा? हमरे अम्मा बाबू आवत है, पहिले काहे नहीं बतायो झिनकू क बप्पा? अबहीं तक अंग्रेजी में बोलत रहेन का? हिंदी में तो बतावत रहेन कि अम्मा बाबू आवत है, कुछ खाना पानी बनाइ लियो, तैयारी कइ लियो। अरे झिनकू क बप्पा, हम दूसर कुछ समझ लिहन नहा। साफ साफ बतावे के रहा कि हमरे अम्मा बाबू आवत हैं। तोहार अम्मा बाबू तोहार अम्मा बाबू हुए, आ हमार अम्मा बाबू हमार अम्मा बाबू नाहीं हुए। हमरे दाईं तो मुँह बाई दियो। अरे का भा बनवारी भइया, अरे का भा भौजी, काहे दूनो जन मा बाझ है? हम कुछ कहन थोड़ी ना है झिनकू क बप्पा। मने अबहीं तक तोहरे बुखार पकड़े लियत रहा, और जब जानियो कि तोहरे अम्मा बाबू आवत हिन, सब दूर होइ गए। अइ जाओ बनवारी भइया, भौजी एतना नीक कहिन, कान कावन है परेशान किहे रहत हो बेचारौ का। देखत हो सुखे भइया, देखत हो, इनके लिए हमार कौनो कदर ही नहीं है। वका काव देखी ससुरे का, हम्मे तो लागत है कि पिछले जन्म में कबाड़ी रहा, जितना खराब सामान, जितना खराब मनई है, सबके साथ तारीफ करत है। बनवारी भइया, यस काहे कहत हो? तोहार तो कब्बो तारीफ नाई किहन हम। कुकुर यस बतियो नाई मानत है। झिनकू क अम्मा, तू हम्मे कुकुर कहियो है? चुप होइ जाओ। नाई नाई, तू बताओ, तू हम्मे कुकुर कहियो है? ऐ चुप होइ जाओ। नाई नाई, हम्मे सही सही तू बताओ, तू हम्मे कुकुर कहियो है? नाई कहन है, अब भौंका बंद कइ दियो। का बताई, ऐसन मुसीबत हिउ ना कि केतनो चाहो पीछा छुड़ावे, छूटत नाई है। कल्हियाँ फेसबुक पर लिख दिहन, "बीबी चाहिए", 2000 लोग के कमेंट आवा, कहिन कि हमार लइ जाओ यार। हम्मे आखिरी में लिखही के परा, मांगित नाई है हर में उ लोग, पूछित है, चाहत हुआ तो लइ जाओ। घाई प नमक छिड़के वाले बहुत हैं। बनवारी भइया, तोहरे आदत खराब है। हो लियो, हो लियो। अरे कहे तो सूप कहे, चलनी कहे कहे, जेकरे में खुदे 72 छेद हुए। तै चुप रह सारे, गाँव भर गन्हान है, केहू मुहारे बैठे लायक नाई है, तौने ते सारे आए बात करे। लेकिन बनवारी भइया, ई तोहार आदत नीक नाई लागत है। कवन आदत? इहे जहिया नहाए ना रहो, जहिया तू सूंघत हो, कहत हो गन्हान हो गाँव भर मा। यही लायक हो तू, यही लायक हो, यही के नाता आज तक केउ तुहें पूछिस नाई है। ताना ना मारो बनवारी भइया, एक से एक जनी गोड़े में बाझत रही। पूछे के बात करत हो बनवारी भइया, अरे हमार बियाह होत रहा, बियाह, मंडप मा गयन, लड़की बैठी, शादी होत रहा, ओसे हम कहन ऐसे मजाक मजाक में कि ऐसन है हमार 10 लड़किन के साथे चक्कर चलत रहा। तब तो खूब कूटिस हुई। अपने से तुलना ना करो बनवारी भइया, पहले बात पूरा सुनो। तब ऊ कहत ही लड़किया, कहिस हम्मे पता रहा तब्बे तो कुंडलिया मिला है, हमरो करेक्टरवा वैसे है जैसे तोहार। वाह भाई, जैसे को तैसा मिला। झिनकू क अम्मा खुश होइ जाओ यार, तोहरे लिए बहुत बढ़िया ऑफर आ है, एक ठो पिक्चर बनाइत है, वही मइहाँ तू होइ जाओ हीरोइन। ई तो बहुत बढ़िया बात रहा, हम्मे का करे के रही वहमे? वहमे एक ठो नदी रही, वही मइहाँ तुहें धीरे धीरे जाए के रही। ओ फिल्मिया के नाव काव है बनवारी भइया? गई भैंसिया पानी में। भोजपुरी पिक्चर हुआ का? हरामखोरऊ दहिजरू क पुतऊ, तोहार खटिया निकरे। अरे अरे झिनकू क अम्मा रिसियाओ ना, प्यार मोहब्बत मार धाड़ तो इतना है वो पिक्चर में ना कि देखते बनी। बस खाली तू हाँ कहि दियो। अरे जैसे पिक्चरवा में हम रोल लिहन ना, तैसे हमार लॉटरी लाग गए। तो झिनकू क बप्पा एक काम करो, हम्मे आधा पैसा दे दियो, हम जाइत है अपने नइहरे। लियो 10 रुपया। ई का हुआ? 20 रुपया के लॉटरी लाग रहा, लियो 10 रुपया, जाओ नइहरे। दिया ही ना जारो नाई, भगवान कसम यही पटक पटक मारब। यह देखो, अबहीं अपने कहिउ है कि लॉटरी लाग जाई तो आधा पैसा लइके हम नइहरे चली जाब। दहिजरू क पुतऊ, हम कही लाख करोड़ मा लाग होई लॉटरी। अब जवन लाग तवन दीत है, जवन कही उहे तो करीत है। जाओ बनवारी भइया, बहुत जल्लाद आदमी हो यार, भौजी के देखे तोहरे दया नाई आवत है। सरऊ नहीं के, बहुत बड़ा दयावान भय हो, तोहरे पाले परी होतिन तो जनते हो। अबहीं कल्हिया के बात हुए, चौराहे पे की लौटी हम्मे कूटे लागी, हम कहन का भय? तब का भय? तो कहिन कि डॉक्टर साहब दवाई दिहिन है, कहिन है कूट के दिहो। अरे राम कहो, राम कहो, राम कहो। अब इतना ये नाई जान पाइन कि दवैया कूट के दिए है ना कि हम्मे। तब्बो हम कुछ नहीं कहन, हम कहन अच्छा चलो कौनो बात नहीं, गलती इंसाने से होत है। फिर ये हमसे कहिन कि हमें ऐसन जगह ले चलो जहाँ सबसे महंग सामान बिकात होए। यन्हें पेट्रोल पंप पे लिहे गए, बताओ हमार कौन गलती है? हाँ, बात में तो दम है। वही ये झगड़ा शुरू कइ दिहिन। ओकरे बाद सोनारे वाली गली में घुसिन, ये हमें कहिन कि कुछ हमरे गटई खरती खरीद दियो। विक्स के टाफी खरीद के एक ठो दइ दिहन। हम कहन विक्स की टाफी लो, खिचखिच दूर करो। वाह रे बनवारी भैया। वहू ये झगड़ा शुरू कइ दिहिन। फिर ये कहीं कि ऐसा है झिनकू के बप्पा, हमें ऐसी जगह ले चलो जहाँ सब जाए के लिए सोचत हुए। अच्छा। हम इन्हें शमशान घाट लिहे गएन। अब ये गुस्सानिन, कहिन ई कहाँ ले आयो हमें? हम कहन पगली, लोग मरते हैं यहाँ आने के लिए। वाह भाई, जवाब नहीं। अब वहू ये झगड़ा शुरू कइ दिहिन। फिर ये कहीं कि ऐसन है, निरहू आवत हैं तो ललका से बहुत प्यार से हंस के मुस्कियाए के बतुआत हैं, तू तो बतुआते नाई हो। ठीक है कहीं। हम कहन तुहें बुरा न लागे तो हमें बतुआए मुस्कियाए में कौनो दिक्कत नाई है। फिर झगड़ा करे लागी। अरे तो मोटका जिज्जी अपना खरती कहिन ना, ना कि दूसरे का। हमहू समझन लेकिन दियर मा। केकर फोन आइ गए ही बिचवा में? हेलो, अरे कुकुरा कहाँ रहि गए रे? ऐसन है, कुकुरा गए है खाना खाए, हम ओकरे बड़के बप्पा बोलित है। रखो फोन, तमीज से बात नहीं करत हो। तब्बे तो कही कि कलुआ काहे बिगड़त जात है, संगत के असर है। हाँ तब और का, जैसे सुख्या भैया का तू बिगाड़े दियत हौ। एकर एकदम उल्टा है, हम ओका नाई बिगाड़ित है, उ ससुर हम्मे बिगाड़त है। मुँहा देखो कौन मेर चिदवरत है, यस इनके लाज लिहाज नाई है। अम्मा बाबू पाँव लागो। पाँव लागो नाई, पाय लागी, यस कहे के चाही। तू तो सरऊ ढेर ज्ञान न बाटो, तुहें तो अब्बे हम बताइत है। अरे अम्मा बाबू, अरे आवे में कौनो परेशानी तो नाई भय? नाही नाही बिटिया, कौनो परेशानी नाई। एक जगही थोड़े का दिक्कत हुआ रहा। अटउआ महिया सीटिया के बगलिया एक ठो लड़की बैठी रही, ओकर जिभिया बहरमा निकरे लाग, अँखिया बड़ी बड़ी होइ गए, हथवो टेढ़ मेढ़ होइ गए, तो हम तो बहुत घबराई गयन। तोहरे दादा जानिन कि मिर्गी आवत है लड़किया के। तो उ तो ड्राइवरवा बताइस कि चाचा कौनो बात नाई है, सेल्फी लियत ही बिटियावा। बहुत खराब जमाना आइ गए है बिटिया। अरे तो मोटरसाइकिलिया से आवे के रहा अपने। निकारेन मोटरसाइकिलिया, लई गएन पेट्रोल पंप पे, हम कहेन 1 रुपये के पेट्रोल डार दियो, तो कहिस भैया का करबो एतना ढेर पेट्रोल? तो हम कहेन भैया हमरे पैसा बहुत है, हम ऐसे उड़ाइत है। तो लागत है तेल वेल कब्बो ओमा नाई रहा, तो मुरझाई गए रहा टंकिया, स्टार्ट नाई होत रहा, तो खड़िया के हम कहेन अटउए से चला चली। आज देखो मोटका के हाथ के खाना, आज इतना बढ़िया बनाई है ना, काहे से इनके मायके वाले आए हैं भाई। अरे अब हाल चाल बतुआबो, लई चलबो, बैठैबो, पानी दाना दियबो। जान गेन सरऊ, तू अपने जुगाड़ में हो, अब तू जाबो नाई जब तक चाय पकौड़ी तोहार होई न जाई, अब तू जाबो नाई जब तक। देखे चुलबुला बप्पा, आराम से बैठे, नहीं टूट जाई सोफावा। अरे तू टेंशन ना लियो चुलबुल के अम्मा, हम ससिया रोक के बैठित है। ऐसा ना हुए कि ससिया रुकिन जाए, ये चुलबुल के बप्पा, थोड़े हिसाब से। और चाचा, सब हाल चाल बढ़िया है? बढ़िया ना हो तो कैसे आइत बेटवा? काव ताकत हो झिनकू क अम्मा, कल्हिया गए रहे नेउतवा करे, वही में से दुइ ठू बतासा और एक लोटा पानी लायक दियो तुरंत। चुप रहो झिनकू क बप्पा, मने बतासा क पानी दिया जात है। इन्हें सबका तो पनियो नहीं दिए लायक है, हम तो बतासा कहियो दिहन कि लइया हो। काव भुनुन भुनुन कहात हो, तेज बोलो। चाचा, हम बहुत नीक मनई हन, बनवारी भैया का तो आधा काम हम ही तमाम करित है। हाँ, काव चाहत हो भैया? मने खेती बारी, चौवा चांगर, ई कुल हम ही ज्यादा ढेर करित है बनवारी भैया का, मित्रता में हो। तू तो भैया बड़ा नीक मनई हो। लेकिन चाचा, जीवन में खाली एक्के कष्ट है हमरे। ऊ कवन चीज भैया? ई सार अब्बे अपने बियाहे गवन के बात करी, एकरे टीबी पकड़े है बप्पा, यही से ई बहुत नर्वस रहत है। डॉक्टर तो कहि दीन है कि देखो भैया, ई लाइलाज बीमारी हो, एकर कौनो इलाज तो होत नाई है, लई जाओ इनके सेवा सत्कार करो। अरे हाँ, जै दिन ये जान लो जियत हैं, जै साल जियत हैं। हे भैया, थोड़े दूर बैठी। केहू के आगे अगर गड्ढा खोदबो तो भगवान तोहरे सामने कुआं खोदिहैं, ए बनवारी भैया। दूसरे के ऊपर इशारा करे के पहिले अपने देख लिया करो, तीन उंगली तुही के इशारा करत ही। हाँ, पहिले अपना सुधर जाओ या सुख्या भैया। अरे भैया, आप लोग का अगर वीडियो अच्छा लागत हो, पसंद आवत हो तो चैनल सब्सक्राइब जरूर कर लीन जाए। हाँ भैया, वीडियो लाइक भी कर दिया करो, शेयर भी कर दिया करो और हमरे चैनल के नाम है गोंडा कार्टून चैनल, सब्सक्राइब जरूर कर लिया करो। और कमेंट कइके जरूर बताया करो कि वीडियो कैसन लाग। आप लोग ऐसे ही हंसते और मुस्कुराते रहें और देखते रहें गोंडा कार्टून चैनल।